बहिनी, अबहीं त राहत मिली तनिका। हाँ, बैठे बैठे गैस बन गई रही। चली बहिनी, खाए वाए ली बहिनी, तिहे चूल्हा मा से निकर के आवत है, ऊ मेर गर्मी होत बा, ऊ मेर होत बा बहिनी, एकदम फूंक देत बा, बरि जात बा, कहत तो है। अब पूड़ी उड़ी, रोटी वोटी बनवे लागा ना, तिहे जान लिया बहिनी, धोती ब्लाउज एकदम ऐसा लागत जैसे नहाए लिहे हुआ। यह मेर के गर्मी परत बा। और का बताइयो, घाम तो एकदम चिर्रासन है बहिनी कि लखे लागत मुड़वा एकदम फाट जाए। यह मेर घमवा चटकात है। चली खाए ली बहिनी जल्दी जल्दी दुई कवर। हाँ, आज हमरे घरे पूड़ी बनी बा बहिनी और खीर। ना बूढ़ा आई जइहैं ना, तो थरिये लखाती बहिनी, थरिये केतना खाती बा हमार पतोहिया। हैं, और हम तोहरे सबसे काव कही बहिनी, चली खाए ली। और जैसे आएन बहिनी कूलरवा लगाएन ना बैठन, तैसन बहिनी लाइटियो कटि के भतार काटी। अरे कहो दुलहिन, खाती हा? बहिनी तो बुढ़िया फाटि पड़ी। जवन सोचत रहन उहे होई नहीं, सोचन हाली हाली खाए ली कूलर के आगे। और लाइट से तो परेशान रहन, या वो आई गई हैं परेशान करे। हैं, सकेतम समधियान डाय दिही बूढ़ा। हाँ, का है अम्मा, वही है खाइन तो बैठत है, वही चूल्हा मा से निसरते है। ए, है अमवा तुराए के लाए रहन बहिनी, वही अपने झलिया है पड़वा मा से लई जातू बहिनी, धई आउतू वही भुसवा मा का। हैं, पाकी वाकी जाए बहिनी, 10-12 दिन मा जानू सब गद्धुर भा बाटे। अब पाकी जाए तो खात जाया आपन। अरे कहो अम्मा, कुली अमवा इकट्ठे तुराए लिहू, रहा देहो होतू, धीरे धीरे तुरौतू। ए बहिनी, काव करी न तुराए ली, मारे गरम के फूंकत रहा के यह घामे में बार बार जाए, केहू सुनत उनत ना जानियो। आज वही कलुआ कहे रहन तो कहूँ से मनसाई गवा सुन लिहिस बहिनी, हैं, चला गवा तुराए दिहिस। आ सथवा में पदैयो रहा हा, पदैया न होते तो पेड़वा पु चढ़बे न करते, बिना अपन दोस्त लेहे केहू जाबे ना करते। त हमहू कहेन आज मिला है, रंगे हाथ आपन काम कराए ली, हैं, नहीं तो के रोज रोज आए, आ खात जाए कोनो सरी थोरो जात बा। आय अम्मा मारी फुकाए दिहू काव कहे, सब इकट्ठे तुराए लिहू, सरे घुले न है गर्मी मा, इतनी गर्मी बाटे। मनई तो हमा चुरिन जाता है, उ तो आम आय आम, औ न सरी घुली जाए, तू बतावा। और काव करबू इतना अमवा? ए कलमी अमवा त अमौटो नाय परते कि अमौटो गारी लीन जाए। आ फ्रिज हइये नाय ना अपने घरे, तो सरे घुले ना। जा दुलहिन, का बात करती है, काहे के सरे? आधा पक तोहरे सब खाए ले जाऊ पाकि जाए, अब आधा पठाए देबे चमेलिया खिया, ओ के घरा चला जाए। हैं, सरे के नौबतिन ना आए। देखत यह बहिनी, देख लिया यह बूढ़ा कयत। का कहे बहिनी, आधा कहत यहाँ खाई जाए घरे, आधा पठे दई है बिटिया खिया। यस बिटिया के मोहात ही कौनो सरी चीज नाय न जौन हमरे घरे आवे, बिटिया के न पहुँचावे। यह मेर के बूढ़ा है, इनका देखे बहिनी आँखिन फूटत है, मुला काव करी। हैं बहिनी। अब हरिया का लखती है, यमवा उतरवावा, अतराठी धरा खावा ना, और किंचा हमें बैठे दिया कूलरवा कगवा, हम हवा पानी ली तंची। बहुत हमरे गर्मी, जान लिया गर्मी लागी बा, इतने जोर हमरे देह में जान जैसे लागत है आग लागत बा। ऊ जोर घाम गरम लूक बाय बहिरे, जैसे केहू तमाचा मारे दूनो गाले मा। जा अम्मा, कहूँ मुँह तहार लाले ना भवा के तुमका तमाचा मारिस। अरे हे दुलहिन, हमसे मजाक ना करा जानू, हम तहार सढ़ुआइन न होई, न तहार नंदी लागी, हमें हमसे मजाक करती है। बतावा, आपन उमिर हमार उमिर देखा। लावा उतरवाए ली, अब खाए बहन, मुँह में हमरे अन्न न जाए, अन्न जाए के रोजिन नान हमार करमवे नाय बाय, कहाँ से अन्न जाए? एका लई जा, वही धय आवा, पच्छू वाले कोठरी मा। अब केहू बतायू ना कि हमरे आम तुरावा बा, ना तहार सब सखी सहेरे रही है ना, मोटकी और ललकी, सब मंच के धय दई है एक्के दिन मा किसुली चाट के। ठीक बा, ठीक बा, तुमका हमरे वही सहेलियन से तो आपत्ति रहबे करत बूढ़ा। चली बहिनी, तिनची हवा खाए ली, बहु गर्मी बा, बहु गर्मी। अब तिनचा बगली आबू कि जौन बाटे बस अगवा बैठी गऊ छेक के कूलरवा। अरे जा दुलहिन, का बात करती है, हमारे गरम के हमरे लाग बा, तू तो बहुत घरहिन बाटू, कब्बे से हवा खाती है, रात भर कूलरे के हवा खा, दिन भर खा, दिन रात यही कूलरवा में तो हली रहा तू। हली रही तो कवन तू खरीद देहे हा, बाप हमार देहे बा, तो हली हई रात दिन। अतनी कूलर के हवा खाए के शौक बा तो मंगाए लिया एक ठू, अपन खरीद लिया, पावत तवहा पेंसिल, मुला 1 टका ना खर्च कर तू वहाँ से। कहो, तोहार बाप देहे बात हम बियाहवा में रुपयवा ना खर्च केहन है, हैं? हमहू खर्च कइके तो बियाह केहन है। एका ना सोचक जौन तोहार बाप देहे बात तोहार अकेले आए। हमरो बाप, हमहू सोउब, जागब, उठब, बैठब, अपनी ताय अकेल ना लउबे। तू जा अपन चाही बेना डोलावा और चाही फर्राटा पंखा चलाए लिया। मुला कूलर के आगे से हम हटा बना, समझू कि नाय? हो देखा, एनके बियाहे गौने में रुपया कौड़ी हम लगाए। कहती हैं हमार बाप देहे बाय, आ जौन तोहार बाप देहे रहा तौन तुहका गहना गुरिया ना लई गए डाल पे। हे अम्मा लखा, जवन गौने में सामान दीन जात है अपने बिटिया का, वह पे बिटिया का हक हुआ था जानियो, जौन दहेज मांगे रहू वह पे तोहार हक रहा, मुला यह पे तोहार हक नाय ना कि बेडे पे और सोफा पे और कूलर पे और सब पे तोहार हक बाटे। अतनिन सौखी बा बूढ़ा, तो जौन बाटे आपन मंगाई लिया अपने बेटवा से कहि के, आ ना अपना पेंशन पावती हा खरीद लिया, समझू कि ना? आपन तो बटोर बटोर बिटिया को वने वने पठवा थू, आ हियाँ जौन बा पे हक जतावती हा। और काहे ना हक जताई? खेतवा बरिया घर दुआरवा लेहे ना बाटी, सब तोहरन सबके त बाटे, का बिटिया के दे दिए तही? तनिका भी एक ठी धोती और दुई ठी किलो लड्डू एक बरिया लाई दे दी थी, उहे तोहार सबके छाती फाटि जात है। उहो नदी जई दिन जियत ही तई दिन दियबे। हो देखा एनके, आजकाल के पतोहन के। का आय, काहे केतनी हल्ला होती बा आय? बहिरे दुइ ठू मनई बैठा है, लेकिन तू सास पतोह कुछ देखतू नाय। रोज लड़े रहत रोज। मजाल नाय ना, दुनिया के सास पतोह पटत है मुला तोहरे दुइ जनी कब्बो पटी नाय, आज बीसन साल आवत जात होइगा। कहाँ से पटे? तोहरे माई के चाही अकेले कूलर, बतावत है काहे बैठ गई वही, हम खाना पीना बने के निकरत ही, जैसे खाना लइके बैठन तैसे नाय गई, थरिया खसकाए देहन, खाबो नाय भएन। ओकरे बाद आई आपन छकाए के बैठ गई, अब सगरो हवाए नहीं लई है, हमहू तो किंचा चाहिए, वही तो लाइट आई। अब बतावा कहती है रात दिन तू कूलरन के हवा खात हू, इनका यह पर संताप बा। अतनी शौकी बा तोहरे my cooler के हवा खाए तो अपने माई के ताए खरीद दिया, समझा कि नाय? का बताई भगवान, सास पतोहू के लड़ाई से ना समझ में ना आवत कि का तुहका कही, का हम अपने अम्मा कही। का ना बतउबा तू, का ना बतउबा चंडुलाहू, तू ऐसे हइये है, तोहन जाति सब होते बा। तू बतावा, इतना कमात धमात है, अपने महतारी के ताए एक ठो कूलर ना ला सकते हैं? ये अपने नैहर के ताना दिया करत ही हमेशा, हमरे नैहर के कूलर, हमरे नैहर के कूलर, बड़ी नैहर वाली होइ गया है। नोखे के नैहर सामान आए बा, जैसे दुनिया में केहू कउबे ना करत। आजकल कूलर, टीवी, फ्रिज सब गंधात है, दुनिया के नैहर के जौन बा मनई दियत है, सरा सरा मनई दियत है, सुनाए ना केहू ना दियत बा। जकरे कुछु ना, ना खाए के ना अटत बा, उहो अपने बिटिया के दियत लेत बा। मुला यही मेर जौन, जही मेर ये ताना मारत, यही मेर केहू ना अपने सास का मारत। काहे ना मारी, तू ऐसे हइये हउ ताना मारे लायक, तो तुहका ताना मारत ही, तोहर ऐसे से हुरवे बा जो बगलिया के बैठ जा, तिनचा हमरो हवैया लागत, का करे हम कहबे करी। अहमेर तो जो तू बैठ जाबू चौड़ी आए के, टंगरा पसारी के, तो कहे ना चाहे जौन पतोह होए कहे, पतोहियम खराबी रहत है, आ ससुइयम सगरो निकाई रहत है। वाह रे बूढ़ा वाह, बेटवा के आगे भल गुलुल गुलुल मुँह चलात है। अच्छा ठीक है माई, बात आगे ना बढ़ावत जा, और हम कूलर एक ठू लाए देबे, और हम काव कही। कहो भैया, आप सबके का राय है? सास पतोह ऐसे लड़े कि इनके दुइ जनी झगड़ा ऐसे हम देखा करी मेहरारू का महतारी का कि का ठू कूलर लाए के झगड़ा छुड़ाए दिए गर्मी में। सोचे रहेन अगली गर्मी कूलर ले लिया, अब की गर्मी काम चल जाए। मुला ई झगड़ा आगे बढ़त गया है, नाते हमें उधार कर्जा लेन के पड़े। चाहे उधार लावा, चाहे कर्जा लावा, चाहे जैसे लावा, बस तो तोहरे रुपया पैसा रहत खर्च करे का, मुला करी ताए ना रहत। अबहीं कहत रहन एसी लगवाए लिया, एसी लगवाए लिया। मोटका जिज्जी एसी लगवाए लिही, जबे उनके घरे जाई तबे एसी के हवा बतावत ही, इतनी ठंडी ठंडी लागत है। मुला तू नाय लावत है एसी। ओकरे बाद एक ठी सरहा कूलरो इना के अलग कइ दिया अपने महतारी के। उहो हमार जौन बाय लइके बैठ के लगाए लइहैं। बतावा, हम यह गर्मी में ऐसे चुरी, चूल्हा पे खाना बनई, अब कूलर के हवो न मिले, ऊपर से हमहिन खराब है, पतोहिए में गड़बड़ी बा। लाए दिए महारानी, लाए दिए, लेकिन शांति मनाए रहा, शांति। कौनो जतन से घर में शांति रहे बस। कूलरवा के रही बात, कूलरवा हम लाए दियब, उधारन लाए दियब, आपन 10 महीना में सार उधार कटबे करे, और का करब, धीरे धीरे भरब। लेकिन एसी तो ना लगवाए पाउब, एसी हमरे बस के नाय ना। अब देखी दाखा ना करा, उनके लाग गए, फलनवा के लाग गए, ढमकवा के लाग गए, उनके मनसेधू सऊदिया कमात बा, तोहार यहीं कमात बा, तो उनके तार ना तूरा अपने मोटका दीदी के, समझियो? काहे ना तूरी? टहली बूते में तो तार तूरा जात है, उनके पतोहिया ज्यादा करिस, उनके पतोहिया कम करिस, हैं? ओकरे बाद कौनो चीज कह दिए अपने सुख सुविधा के ताए, तो ई होए कि केहू घरे के नकल ना करा, केहू पड़ोसी के तार ना तूरा। वाह रे जमाना वाह। देख लिया हमरे बहिनी दीदी हरे, जे केहू हमार काकी माई हमारी वीडियो देखत हुआ, बतावत जायो, पतोहन का उलाहना बहुत दिन जात है। उनके पतोहिया ज्यादा काम कइ लियत, उनके हेस बा, उनके होवस बा, उनके गुनी बा, उनके ढंगी बा। अब मुला जो सुख सुविधा मांगे लागा, तो देखा कैसे जौन है मनसेधुअन के छाती फाटत है, तो आपन कमजोरी गिनावे लगी है, हमरे कमाहिन ना है ना। और ओकरे बाद बूढ़ो आपन कमी बतावे लगी है, आपन गरीबी बतावे लगी है, हमरे खर्चा बा, हमरे बजट ना, हमरे हेई बा, हमरे होऊ बा। अब देख लिया, ई तीन तो आटे, जब आपन सामरथी ना है ना, तो जौन पतोह करे वही हिसाब से रहे के चाही। मुला अब के कहे। चलो भैया, तो आज के वीडियो यहीं तक रहा। अगर आप सबका पसंद आए होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहैं और ज्यादा से ज्यादा हो सके तो अपने रिश्ते और नातेदारी में शेयर कर दिया करिहैं।